बर ठाट ते मौठम में, ताम धाम ते आलम में, बर ठाट ते मौठम में, ताम धाम ते आलम में, मैं बूठा उठा लाया, हाटा भी ठाठ लाया। डऊ माटा तो मैं ठिलाऊंगा, मैं ठिलाऊंगा, आज जी भर के मैं नहाऊंगा। खबरी लाल, का बात है, इतना चिल्लात हो? का बा भैया? हम तो जाना तू सोवत रहे हो, उठ परे हो। गोबर ओबर बहाओ। अच्छा, आटा चलाओ कि नहीं चलाओ? अच्छा, बोर खवाए दियो, बोर खवाए दियो। गौ माता के सेवा करे चाहिए। सबका आटा लगा दिए ने, बूठा बोर दिए ने। हाँ, डोन डोन तू टहर रहा, तू आराम करो आज। हाँ, बरठा थे बढ़िया पानी के, मौसम ते मजा लियो, तुम पे पहुँचे रहो। ठीक है, काम धंधा निपटा लियो, ओकरे बाद गोड़ हाथ धो लियो, तुम खाओ पियो। अबे डरम डरम बनावत ही, अबे खाना खायो? हाँ। अरे ठीक है, अबे खावे पीबा। अबे बने चुने दियो, कोनो है जो भुखाए नहीं जाना। कनऊ लाल का टाइम से भूख लागत ही। हाँ। हाँ, हाँ, तू ठाठ से लेटो। हाँ, ठाठ से पुर्रा रहो। हाँ, तो पठो, तो पठो। अब यार खेते की तरफ चले जाओ तो यार देख लियो, छुट्टा पशु बहुत है, बड़े बहल्ला है ऐसा ही। और ये बहल्ला के कारण बियाड़ बाड़ बची ना तो धान मनई कहाँ बैठे हैं। ठीक है, वहाँ करे लेट है हम, खेते में टहरे आई थे, देखे लेट है। हाँ। हित अनहित पशु पक्षी जाना, अमानुष तन गुण ज्ञान निधाना। यह का जान लियो, अभी तक मनई रटत रहे, गौ माता है, गौ माता है, पूरा संसार यह कहत रहा। अब गौ माता है तो माता का छोड़ दीहिन खाली इधर उधर भटके खातिर, द्वारे बांधे रहे, अभी तक छोड़ दीहिन। गौ माता के खुर मा लक्ष्मी के वास होत है। सही कहत हो तू, सही कहत हो भैया। और का? गौ माता पूजनीय है, एका जान लियो। एका कोई समझत है? कोई नहीं समझत है खबरी लाल। हाँ, लेकिन हम एको पशु नहीं छोड़ा। का करे छोड़ा जाए? घूम घुमा के ये हमरो तो नुकसान करी है। ई पाप आए, देख लियो, थप तो ऊपर थमाई दे एक दिन। गौ माता का थोड़ेक दे दही। अब सरकार जवन है, ई व्यवस्था कर दिया कि 1000 रुपया महीना देबे, जे जे अपन पशु छोड़े है, तेते बांध लिए। हे भाई, जैसे ही किसान सम्मान निधि वाला है नहीं, हर आदमी ऑनलाइन कराए रहा है, तो ऑनलाइन बाद में नहीं करौते, पहले का करते, आपन बछिया, आपन बछवा, आपन गाय, जे छोड़े है, ते पहले ओका बांध लिया, और ओकरे बाद ऑनलाइन करावे दौड़त। पक्की बात है, का जान लियो। अच्छा ठीक है, तू चुप्पे पहुरो, चुप्पे पहुरो तू। खबरी लाल, तू अपन काम करो, कोई आवत है का? और बताओ बहिरा भौजी, पाए लागी। हाँ, बने रहो, जो नहीं के रहो। हाँ, भगवान तू का नहीं, नहीं रखे। आज तू कनऊ लाल के घरे का करे चली आयु? का करे चली आयु आज? अरे वाह, ये तो चमत्कार होएगा। काहे हम तोरे हैं ना आ सकी थे? कौनो हमारी जरूरत पड़ी तो काहे ना आ सकी थे तोरे हैं? लेकिन एक बात बताओ, बहिरा भौजी, आज तू हमरे यहाँ का करे चली आयो? तनी नंगा से पूछते हो, आज वो बड़ा परपंच किहिन हमार, हमरे लड़के के बुराई करता है, हमार बुराई करता है। लड़का कहता है बौरा बैठा लड़का है इनका, हमका कहते हैं बहिरा ही है। नंगा का है लगे बला नहीं था, चिंता ना करो, तू चुप्पे बैठो भौजी। अगर नंगा ई बात तू का कही नहीं तो अब्बे दूध का दूध और पानी के पानी कनौलाल ये करे दे अपना। ए कनौलाल भैया, तनी नंगा का भलाई पूछो उनसे कि वह काहे कहा था ये मेर। हमका कोई ई ना जाने कि हम बहुत कमजोर हन या हमार मनई नहीं है। हमार मनई पूरे क्षेत्र में फैला है, गांव से लेके बहरे तक। हाँ, जवन चाहत तवन कनौलाल तुरंते कह रही है, एका जान लियो, 2 मिनट लागी। ओ नंगा, नंगा भाई। का बात कनौलाल भैया? हाँ, काहे इतना हल्ला मचाए हो, का बात ही? हम तोका बलावा ऐसे रहा नंगा भाई कि बहिरा भौजी का का कहे हो? चुप्पे-चाप अपना तो बैठा हो कुरकुरे, और कोई बैठा उठा होते का घुरावत हो, आवाज देत हो, का बात ही? कौन आफत आई गए? बहिरा भौजी के लड़का का का कहे हो, का कहे हो इनका? क्या, का इनका कहा है? इनका हम का लायक है दादा? इनका कोई कुछ बोले लायक है? इनका हम का कहा है? ये तो बतावत है कि हमका बहुत उल्टा सीधा कहे नहीं, हमहू जानी कि का उल्टा सीधा कहो है। भौजी बताओ अब। अरे कहा बताओ अब का, ये नंगा का कह रही तू का? बहुत हंसत हो, हाँ, बहुत हंसत हो, अब्बा ये तो हर बुराई करत रहे। हाँ? वाह, कहत रहे, उनके कुछ खाए पिए के ठीक नाहीं है, बहुत कुछ कहत रहे, सुने सुन नाहीं जात रहा। अरे कनहू लाल का किस्मत फूट गया, जो तुमसे बात करे बैठी है। हम तो आराम करते हैं, नाके में तुका छेड़ दी हम। आहो कनहू लाल भाई, ये है सब करत हो, मेहरवन का बलाए बैठा के हमार परपंच करत हो। ए भौजाई, अरे कहाँ जाओ? अपने द्वारे, अपने द्वारे जाओ। हाँ, हुआँ जाओ, इन्हों पठा दी थे, हुआँ जाओ, कुछ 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 करो जाए। हमरे द्वारे कुछ कुछ आप बंद करो, हमका आराम करे दियो। तू का कहत है कि तोहार गोड़ हाथ टूट जाए? हाँ, कहत है तोहार गोड़ हाथ टूट जाए। हाँ, एक्सीडेंट हो जाए, कहत है तोहार। वाह, वाह रे कनौलाल भाई वाह, और वाह रे बहिरा भौजी वाह, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हम तो कान बंद किहे लेइत है। तो तू जने जानो। जय हो द्वारकानाथ। ए नंगा भैया, तू हंसत बहुत हो। हाँ, यहू खातिर कहत रहे, कहत रहे, वह हंसत बहुत है। हाँ, हंसते हंसते एक दिन उनका जीवा ही निकल जाई, एक दिन परनवा ही निकल जाई, यही कहत रहे। वाह भौजी वाह, बहुत बढ़िया। कनौलाल भाई सुनो, और हमका समय है नहीं, हम चली थे। ए, बात जान लो नंगा भाई, तू उठन से हट लियो। अरे, तुहन से हाथ जोड़ी थे, तू ये निकल लियो। जाओ भाई, हाँ, जाओ, जाओ। जाओ, हमरे द्वार अब ना आयो। हमका कोई भगावत है तो हम नहीं जाइत है, हमार मर्जी होई तो हम उठ के चली जाब। और तू काहे बहुत हंसत हो, हमका देख देख काहे हंसत हो? बहुत बढ़िया बहिरा, वाह रे बहिरा। चलित हो कनौलाल भाई, पाए लगी। खुश रहो, खुश रहो, मजा में रहो हो नंगा भाई। कुछ कहत हो तू, बरबरात हो हमरे बारे में, बरबराओ, बरबराओ, आज तो भगवान चाहिए तो तोरे बीछी छेदी। हाँ, बरखा लागे ऐसे जेमा सांप निकरी मारी फूं से। हाँ, मर जाबो तू, तू मर जाबो, दू जने मरबो, हमका देख निकल गलत कही। हाँ, जाइत है हम, हम तो जाइत है। जाओ, जाओ, हे राम हो, जय हो द्वारिकानाथ।